मटकी रे, तोसे हम होइ गए हैं बहुत परेशान। त दिमाग खराब कइके हमार धइ दिहे। जब देखो तब पकर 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 लगाए रहत है। कौनो कामे हम जाइत है तो तोरे उहे शक रहत है हरदम कि हम पुरबाई के यहाँ जाइत है, पुरबाई के यहाँ जाइत है। दहिजरू पूत, तहार खटिया निकरे पंचरऊ, जा जा उनके आलू खोदवावत हो और गन्ना लगवावत हो और कुल काम उनके करावत हो, घर के काम कइ दीथे तो तोहरे जंगले में घुन लाग जात बा, तब नाई तुहे बिलगात बा। हाँ, नरई फूंके के बा, उ नाई तुहे देखात बा। गेहूं काट काट वैसे छोड़ उठा बा, मने अब पानी बूनी परा है और ओकरा में खेत जोतावत आव परा है तो ओका फूंक देबो तब खेतवा जोत जाई कि वैसे ही जोत जाई? यह मेहरारू से तो हम एकदम परेशान होइ गए बाटी। दिन भर पर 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 करा करत ही और कौनो काम न धाम, खाली एक हौदी बैठ के ली ली है, भैंस से मोटाई गई और कुछ इनके आवत नाई बाय। हे मोदी जी, तुहसे इतना रिक्वेस्ट बा, एक ठो कौनो योजना चलाई देते हो कि जल्दी पुराना बीबी बंद करो, तो हम एका लइ जाए कहूँ जमा कइ देई। शुक्र मनाओ कि तोहरे घरे आइ गए, तोहार जिंदगी बनि गए, नहीं तो तोहार कहूँ पैठारी नाई लागत और गाड़ी तोहरे हरदी नाई लागत, दहिजरू पूत, तोहार खटिया निकरे नदी गाड़ू। बताओ मटकी, बताओ मटकी, दिन भर ताना मारत ही, ताना मारत ही। अरे सही बताइत है, कौनो योजना नाई चलत है, ना एका लइ जाए लाकर में बंद कइ दिए और वही लकरवा में पकर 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 ही करत ही। मारे ही एकदम दिमाग का दही कइ दिए थी। का है हमार बड़की जिज्जी, जब देखो तब दादा, आहि रे मोरी मैया, का कहे बड़े जने तुहे, जब देखो तब बड़की जिज्जी के एकदम तू पीछे पड़ा रहत हो, मारत हो उनके जिंदगी खैस के डारे हो। जब देखो तब तुर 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 तोहरे दोनों जन का हरदम लड़ाइये चालू रहत है। हाँ, वो अब परे जाए, तोहरे लोग केतना लड़त हो, हम यह नाई जान पाइत हई। देख लियो ललका बहिनी, देख लियो, देखियो, जब देखो कौनो नीक बात कत्ती बोला, तब यनके ऐसे भुनभुनात है ये भुनहु। कल्हिया कहे रहन चीनी लावे के, चीनी ला के वहाँ दुआरी धइ दिहन। अब कलुआ जौन दहिजरा का पूत बा, ये सिखाए दिहे हैं कि कौनो चीज घर में से कौनो बहरे से खरीद के लेके आओ, तो ओका धोए के रखो। उ दहिजरा का पूत चीनी दइ दिहन, ओका धोए के कुल मारिस पानी कइ दिहिस। हाँ? अब सलाई कहन लेके आवे का, तो कहत है बड़के बप्पा कहिन कुल बार बार के देख लिहो, तब सलाई चेक कइके लेके आयो। अब दहिजरू पूत में बार के कुल सलैया उच्छिन कइके लाइ धइ दीन है। अब का जराई, हाथ गोड़ आपन जराई गई। और इन्हें कुछ बोला, तो ये कहिहैं कि हमें पर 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 करत हो। कौनो काम लायक तो है नहीं, खाली वह पुरबहक काम इन्हें बिलगात है। और यह दीदी बहिनी, वह दीदी बहिनी के लगे बैठक कहि दियो। बड़की तिउराइन हमसे कल्हिया कहत रही कि बहिनी, जब देखो तब हमरही घरे रहत है ये। का कहे बड़की जिज्जी, बड़े जने वैसे हइया हैं, बड़ा मुरहा हैं, सबके लगे बैठ जात हैं, कौनो कौनो बातचीत कइ लेत हैं। त का करे, अब बड़े जन के कहाँ भेज दिए, बाहरों जात हैं बेचारू, 10 दिन कमात हैं, अब 11वें दिन तोहार याद आवत है, भाग आवत हैं, का करें, कहूँ रहिउ तो नाई पावत हैं। देख लियो, देख लियो ललका, ये देख लियो, कौनो नीक बात कहिला तो इन्हें ऐसे मरचा लागाला। हम तो एकदम कचाए गए हैं यह मेहरारू से। आ ई जाबो नाई करत ही कि चली जाए रिसिया उसिया के नैहरे वैहरे। ई जब तक रहत ही हमार दिमाग के दही कइ डारत ही। कान कहाँ गया सार, सुखवो नाई देखाए परा कि चले कौनो काम धाम करे, चल चली आओ, चली देख के आई जाई। एकरे घर लगे ना रहे, नहीं तो पार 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 जब देखो तब झगड़वे करे भी एकदम लपटियान रहत ही। हाय रे बाप, हाय रे मोरे दादा, ई दहिजरा के पूते हम झगड़ा करत नजर आइत, हम झगड़ाऊ बाटी। रहो, आज हम अपने नैहरे फोन कइ के गोहराए ली था अपने भैया का, हम चली जाबे। तोहरे घरे हम नाई रहबे है, जब यहीं बैठ के चूल्हा फूंक्यो, तब तोहरे समझ में आई। दहिजरू के पूत नहीं का कइ के दीत बाटी एक थरिया जौन पेला तहो ढाई के ना, तब तोहार निकरी कुल मजा। देख लो भैया, तोहरही लोग देख लियो, खात किए बाय और बनाए खियावत किए बाय। देखत हो, मने हमरे हड्डिये भर बाय देहिया में। अब तुहरही लोग डिसाइड करो कि खात किए बाय और खियावत किए बाय। सुबेरे से लइके जब से उठो, झाड़ू लगाओ, बर्तन माजो, कपड़ा धो, कहे के तो नाई चाही भैया, लेकिन का करी, मजबूरी है। ई मोटकी हमार जान ले लिया। कपड़ा धो, बर्तन माजो, कुल कई के इन्हें चाय दियो। महारानी के जब चाय दियो तो कहिहैं कि हमें करिया चाय नाई चाही, उज्जर चाय चाही। अब दूध रहबे नाई करी तो कहाँ से दूध ले आई भैया? धरे रहो तोरे दूध हुए बनाए दिहन है, तौने चिल्लाते बाई मोटकी, ऊपर से कही बिस्कुट चाही, गुल्ला चाही। लीलत ये ही धई के एक थरिया, अब दिया बनाए ही, देखत हो हाथी अस भय ही, और हम तो भैया 100 ग्राम के सिकिया पहलवान है, तनिक भर कौनो बयार चला तो उड़ि जाबे। तोहरे लोग खुदे कमेंट कइके बताओ कि किए ज्यादा खात है, किए कम खात बाय। और तोहने अब सारा इल्जाम हमरे ऊपर आवत है कि एक एक थरिया हमें खियावत ही है। अरे हे भइया, मेहरारू के हम अपना बहुत डराइत है। हे भइया, मेहरारू से हम अपने बहुत डराइत है। तोका का होइ गया है रे? तै सारे खुराफात करे है। अरे बड़के बप्पा, काव कही अब तुहसे हम कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवै करायो ना। कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवै करायो ना। के निक बतिया जो कौनो बोली, दहिजरू अँखिया देखायो है ना। कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवै करायो ना। ओ हमसे कमवै करायो ना, हो हमसे कमवै करायो ना। के निक बतिया जो कौनो बोली, निक बतिया जो कौनो बोली, दहिजरू अँखिया देखायो ना। के निक बतिया जो कौनो बोली, दहिजरू अँखिया देखायो है ना। कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवै करायो ना। देख लो भइया, देख लो, है देख लो, झूठे इल्जाम लगावत ही है। और इन्हें कौनो काम नाई रहते, कौनो जब नाई कुछ पावेली तो उल्टा सीधा कही के, ई मने बताओ, अब तोहरे लोग पूरे बावनपुरवा में हमरे इतना शरीफ केउ बाय नाई, लेकिन तोहरे लोग के सामने हमें बेइज्जत करा डारेली जब देखो तब। बड़के बप्पा, एक बात कही, मानो चाहे ना मानो, बड़की अम्मा के सामने तोहार कौनो बोली और चाली चलत नाई। बाहरे तू बहुत डींग डींग हाँका लो कि हम बहुत बड़ा गामा पहलवान है, लेकिन ई सारा जग जीत तू आवा लो, लेकिन घर ही तोहार हार होइ जाला। कलुआ रे, ए कलुआ! कौन कहाँ मर गया है? दहिजरा क पूत आज मिल गए त पटक दे, मरी मुराई जइहैं। वरना दहिजरू क पूत का कहे रहन जाई कहे सब्जी खरीद लाओ बजारे से, इनका पंचरऊ कान कहाँ बाटा है। अरे बाप रे बाप, बड़की अम्मा, मम्मी हमार हम्मे हेरत बा, बतायू ना कि कहाँ हम बाटी, नाहीं तो बहुत आज हमें कूटी। ऊ काहे, तोका मारी रे? अरे बड़की अम्मा, का बताई, हमसे सब्जी लावे कहे रही, हम यहाँ बाझ गए हैं। बतायू ना बड़की अम्मा, नाहीं बहुत मार मारी हमें। तू कौनो बहाना कइके बताई दियो कि हम यहीं रोक लिए रहन, नाहीं तो बहुत मार मारी हमें। दहिजरू क पूत नहीं का, तू दूर जाओ, काटे तुम्हें तबे ठीक है, तू सुधरे वाला नाई हो। हाँ, आई हम तो बताए जब सोझे सोझ की यहाँ आई कहे गाना सुनावत हैं, लतियाई जाओ तबे तो ठीक है। तो भइया, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। बड़की अम्मा तो हमें बचइहैं नाई, कम से कम तोहरे लोग हमरे मम्मी से ना बतायो कि यहीं आ रही। तो वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। और हमरे बस्ती कार्टून 706 के जितना भइया बाबू बहिनी दादा दादी काका काकी देखत हिन, हमरे चैनल के जरूर सब्सक्राइब करो। और वीडियो अच्छा लाग हो तो एक प्यारा सा कमेंट कर दिहो। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। बड़के बप्पा का तो आज खैर नाई है, लागत है आज लतियाई जइहैं।